भैया, सुबियर होइगा, सुबियर। हैं? अरे दादा रे दादा, ये तो दिन चढ़ि आवा। अब तो सासू अम्मा चार ठो बात सुनाए लगे। ला जल्दी फट सनी उठी, चली काम काज करी। हाँ, ला जल्दी जल्दी झाड़ू पोछा करी। आय, दादा रे दादा, अखिया लाग गवा। रतिया भर अपने आदमी से बतवाने न। हाँ, अब गर्मी रहा, लाइटिया चली गई रही। आय, जब सुबियर भा त नींद आइ गवा। ला फटाफट काम करी, ने सासू अम्मा आ गए। अब देखियो, आय, सातवें आसमान पर यहाँ उनका हुआ है गुस्सा। हाँ। ला देखो अभी बिट्टी सोवत ही, ला जल्दी से उठाई दीता है। हाँ, ये झाड़ू मार दे हैं फटाफट, दोनों कमरवा मार दिए और द्वारा मुहारा बहार दिए। हम जल्दी से बर्तन मांज के नहाई के चाह पानी बनाई। हाँ, नहीं तो सासू अम्मा जान लो भद्दरा उतार दे हैं। हे बिट्टी, नंदरानी हो, उठ जा, उठ जा, उठ जा, उठ जा, सुबेर होई गवा। अरे भौजी, बोल, बोल, का होई गवा? सुबेरे सुबेरे जगावे लागियो, और ना कस के नींद आवत रहा। ए नंदरानी, तई भर जल्दी सनी उठ के झाड़ू वाड़ू मार दियो, द्वारा मुहारा पहिया, हम चली बर्तन मांज के चाह पानी धरी। हाँ, नहीं तो अब सासू अम्मा बहुत गुस्सा करे हैं। ठीक है भौजी, ठीक है, खटिया हटाई दी के मार दीत है, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है बिट्टी, सब मार दे झाड़ू वाड़ू, हम बर्तन वर्तन मांज दीत है। चली थे भौजी से तो थोड़ा मदद करवा लीत है, हैं? और ऐसा को काम एको दिन करत ना रहन, अब आज भौजी अरहिन दी नहीं तो कह दीत है। ओ लैला हरि जी का नाम सबेरे उठी, ओ लैला प्रभु जी का नाम सबेरे उठी। हाँ? आई रे मोरी मैया, हे बिटिया हे, तोका के कहिस झाड़ू मारे का, बिटिया? ए अम्मा, भौजी कहीं नहीं, सोवत रहन, कहते कि हमें देर होइगा सोए के उठे का, झाड़ू मार ले, झाड़ू। आई रे मोरी मैया, हैं? ई हमरे बिटिया के यहाँ झाड़ू मरवौती है, कहाँ गई भतार काटब? हे, हे घुंघटारी, पतोहिया, हे पतोहिया। अरे अम्मा, भौजी, तनी भर देर होइगा सोए के उठे मैया। हाँ, अब मार देते तो का होइगा वा? हाँ, हाँ, हाँ जी सासू अम्मा, बोला, का कहती है? रानी हमरे, काहे हमरे बिटिया के यहाँ काम रहू? हैं? हमार बिटिया काम काज करे लायक ही? हाँ, हैं? पढ़त लिखत ही अभी कुछ ना करिए, समझियो? तो का करे लेके आने बियाह गवन कई के? हाँ, हैं? चलो चुप्पा, तू मारो झाड़ू। आज के बाद एको जान ले हमरे बिटिया का काम रहू, तो तहार तो हड्डी गड्डी तोड़ देबे और तहार भद्दरा उतार ले, भद्दरा। हाँ, ठीक है सासू अम्मा, ठीक है। ना कहबे, बिट्टी के यहाँ झाड़ू वाड़ू मारे कहीं हम मार लीत है। हे बिट्टी, चल के तू आराम करो। चल बिटिया, चल, तू आपन बुरुस दतुन कर, चाह पानी बना लेके आवती है जल्दी से। हाँ, बतावा ले हाल बहिनी, हैं? तनी भर नंदरानी का झाड़ू मारे कह दिहन। सासू अम्मा हमार कहती, अब कहियो, कहियो कुछ काम करे का, भद्दरा उतार लेबे। बताओ बहिनी, यहीं बैठा रही हैं, हैं? अब की बीए फाइनल, उनका बियाह गौन करिहैं कि नहीं करिहैं? बताओ बहिनी, अगर नैहर में काम करे रही हैं, तबे तो कामे आई, हैं? ससुरे मैया कैसे काम काज करा जाता है? अगर हम ना करे होते तो काहे के इतना काम कर पोते न किया लाई? हाँ, अब आदत पड़ गवा रहा, नैहर में करत रहन तो यो कह लीत है। बताओ बहिनी, हमका का करे है? सासू अम्मा अपन चली गई हैं, हाँ, जहाँ बियाह गौन करिहैं नंदरानी के साथे, हींग में पानी नहीं डाले देती हैं। देखा था, हाँ, 12 बरस पर एक दिन कहबा करें झाड़ू मारे का, हैं? और जुड़ते हमें चार ठो बात सुनाई, हाँ। बिटिया है, तोका बड़ा शौक लागत है काम काज करे का? नैहर में मौज मस्ती कर लिया अपन आराम, ससुरे में आखिर कामे काज करे का है, हैं? तेरे भौजाई का का करे लेके आना है? हाँ, उनका बैठी रहे खत्ती, हैं? अपन ही काम काज करिहैं, हैं? हे बिटिया, तहार नरम कलाई है, तो इतना नाजुक हाथ है, वहाँ चली झाड़ू मारत ही, हाथ में छाला वाला पड़ जाता है, समझियो? हैं? कमर उमर दुखाए लगता है, खाली तू खाओ पिया, अपन पढ़ाई लिखाई फोकस करो बस। आई घर के काम काज तुका नहीं करे का है, समझियो? ठीक है अम्मा, ठीक है, समझ गया ना है। ये अम्मा, अब भौजी कहिन कि सुबेरे सुबेरे नाही तो नाही करत बनत है, कहती ले झाड़ू मार दियो, हम बर्तन वर्तन मार लिए, हमका सोए देर होइगा उठे में, यहाँ सासू अम्मा बे बोले लगी हैं। भतारा काटो नहीं कहे, अगर काल सनी ना 4 बजे उठ परी, त इनका बताईत है। हाँ, का जानी का अपने नैहर से सीख के आई नहीं कि टाइम टाइम से हियाँ नहीं कि उठ जाई। हमरे बिटिया का काम हरौती है, हैं? हे हमार बच्चा, तू खाली आराम करो, आराम। हाँ, हैं? और काम काज करे जरूरत नहीं है, समझियो? पकौड़ी खाओ, हाँ, और चाह पियो गरम गरम। ठीक है अम्मा, ठीक है, आज के बाद एको काम ना करबे, बस खुश। अब बिटिया काम वाम करे जरूरत नहीं है, पढ़ाई वढ़ाई कर लीत है। हाँ, तने बढ़िया नंबर आवे हमार। हे मालकिन, कहाँ चली गई हो? मालकिन हमारे पता नहीं कहाँ गई हैं। या हमारी बहिनी मिली, इन्हीं कही तो तू हमार धुआई दिया, हमका कहूँ जाए का है। सरिता, ए सरिता बहिनी। भैया, हाँ बोला, का कहत हौ? अरे बहिनी, वो हमारे थोड़े भौजी देखाते नहीं है, हमका जाए का है ना, अरे, हमरे दोस्त के बेटवा के बर्थडे है। हाँ, तो वहीं जाए का है। यह ले जा बहिनी, हमारी जुतवा धोई दियो, यह पहन के जाबे, संझा भर में सूख जाई। अरे कौनो बात नहीं भैया, ला हम धोई दीत है। हाँ, अब तनी भर काम करती का भौजी परेशान करबो, कौनो काम करती होइहैं। धोई के बहिनी हमरे घामे धई दिस, तनी सुखाई जाए, इतना गर्मी होते हैं। अरे भैया टेंशन न ले, सूख जाई। अब भैया कहीं तो धोई दीत है, पढ़ाई वढ़ाई बाद में कर लीत है। अरे बिटिया, तू पढ़ाई छोड़ के केकर जूता लिहा जात ही रे? का करे क है का? अरे अम्मा, ई भैया का आए जूता, कहत रहे कि ले बहिनी धोई दे, भौजी देखाती नहीं है, तब आए थे धोवे। आई रे हमारी मैया, ये ला जूता हमका दे, हैं? ई भवानी कांटा का समझत है अपने आप का यहाँ? हमरे बिटिया का कही जूता धोवे का, हैं? चल, चल बैठ के तू पढ़ाई कर, हैं? जूता उता धोवे जरूरत नहीं है कोई का, हाँ? और उनके मेहरी कहाँ ही, हमार बिटिया काहे धोवे? अरे अम्मा, तो का होइगा, धोई देबै, रहै दे रे अम्मा, रहै दे। चुप्पे ला बिटिया, रहै दे, चुप्पे तो यहाँ बैठ के एको अंगुर खुसकियो ना, हैं? एक नहीं हजार बार कहित है, कौनो काम करे की जरूरत नहीं, तुम आराम करो, आराम। हाँ, पढ़े लिखे ना मन कहे तो अपन खटिया पर वल्ली बैठी रहो, समझ गयो? हाँ, काम वाम करे की जरूरत नहीं है तुमका, बड़ी आई काम करे वाली, हैं? ई भवानी कांटा कैसे जरूरत पड़ गए हमरे बिटिया काम रहवे का? चलो, अब हमार अम्मा नहीं काम करे देती है तो का करे, काम वाम करी, बढ़िया आराम से बैठ के खाबे। हाँ, नहीं तो चलो, हमरे तो बढ़िया है, नैहर में मौज कर ली। हाँ, देखियो, देखियो बहिनी बाबू भैया हमरे, हमारी अम्मा कितना मुहात ही, हमका कौनो काम नहीं करे देती। हाँ, मर्जी पढ़ी चाहे ना पढ़ी, खाली से किताब लिहा बैठी रहित है, एक बहाना रहत है कि पढ़ाई करित है। हाँ, और जितना रुपया पैसा मांगित है, अम्मा हमार घूमे दे देती, जितना मर्जी रुपया पैसा ऐश करी। हाँ। ला जाए थे ड्यूटी, जल्दी आवे कोई छुट्टी लेके। हाँ, अब दोस्त हमार बलाइन ही, लड़का के बर्थडे है, तो जाए के पड़ही पड़े। बेटउआ, हे, हे, हे बिरजिया, इधर देखो तो। का हुआ रे अम्मा, बोल, कोनो चीज मंगावे के तो बोल दियो, लिया तो अइबे संझा का, जल्दी अइबे। हाँ, दोस्त के लड़का का बर्थडे है, वहीं जाए का है। अच्छा, हे, हे, दहिजरी पुतौ भवानी कटौ, जहाँ मर्जी आउ जाओ, हैं? हमार बिटिया तो कोई के ठेका नहीं खाई काम काज करे का, समझ गयो, हैं? जूता सूता हमरे बिटिया काहे दे के आयो धोवे खरती? हाँ, तोरे मेहरी कहाँ गई, कहाँ गई? अरे अम्मा, अब तब का होई गवा? हैं? बहिनी दे दिहन धोवे देती ही। हैं? आखिर जूतवा तो धोवे करा, हाँ? कपड़ा उपड़ा तो धोवे है, हमार मालकिन धोवे देती हैं। अब मालकिन हमरे कहूँ हुई हैं, काम काज में बाझी हुई हैं, तो हम बहिनी हमार देखान तो वही पकड़ाई दिहन कि हम कोनो बिया जा करें। आखिर काम काज करे रही नैहर में, तब तो ससुर में गुजर बसर हुई। ओहो, हे, हे, दहिजरी पुतौ, बड़े आए गुजर बसर करे वाले। हाँ, हैं? काहे का काम करे? तोरे मेहरारू का करे लेके आना है? हाँ, आज के बाद मैया हमरे बिटिया का काम रहे हो ना, समझो? ठीक है रे अम्मा, ठीक है, ना रही भाई, हमका माफ करो बस। देखता हो, देखता हमरी अम्मा के कैसन बिटिया का सिर पर चढ़ावत ही, हैं? आखिर यहाँ करे रही है नैहर में यहाँ, तब तो ससुर में गुजारा हुई, आज नहीं तो कल, हैं? अब की साल नहीं, अगला साल बियाह गौन तो करे ही पड़े बहिनी का। हाँ, बियाह गौन करे लायक ही कि नहीं? अब अकिल गुण ना सीखी है कि कैसे का हुआ था, तो कैसन का ससुर में गुजारा हुई। लेकिन कौनो बात नहीं, अम्मा जाने हैं, नहीं तो अब हम सब का करी। चला गए भवानी कटौ, आज के बाद में कुछ कही न हमरे बिटिया का तो जान लियो, इनके हम बताइब। अम्मा जी सोवई फूला से जिया तो सीता जी जगावई हो, रामा मोरे नैहर पड़िला बियाहवा जनकपुर जाबई हो। रामा मोरे नैहर पड़िला बियाहवा जनकपुर जाबई हो। यतनी बचन सुने राम तो सीता से बोले हैं हो, सीता जाऊ तुहू चली जाबू नैहरवा, अकेले कैसे रहबई हो। सीता जाऊ तुहू चली जइबू नैहरवा, अकेले कैसे रहबई हो। ए सासू अम्मा, सासू अम्मा हो, तबीयत नाहीं ठीक है, लाओ पैसा दे दो, जाई दवाई ले आई तो बड़ा जोर तबीयत खराब है, रतिया से उल्टी टट्टी लाग गवा है। अच्छा, तनी भर का बोलत है, तबीयत का खराब है? तुरंत चली डॉक्टर के यहाँ 500, 1000 रुपया फूकी। हाँ, हैं? चलो अब खुराक मंगा ली तो दवाई खाई लिहो, समझ गयो? वहाँ जाए जरूरत नहीं है। ए सासू अम्मा, बड़ा जोर तबीयत खराब है, एक बार डॉक्टर का दिखाई के ले आओ, पता नहीं फायदा हुआ था कि नहीं, सारा कामो परा है। हमरे लगे पैसा वैसा नहीं है, समझियो? हाँ, और चुप्पे काम करे चल के, हैं? 2 दिन का यह ड्रामा रहता है, तबीयत खराब है, तबीयत खराब है, हैं? पैसा वैसा नहीं है, अब खुराक दवाई मंगाई देता है, समझियो? सासू अम्मा, मंगाई तो खुराक दवाई, पेटवा मरोड़त है। नानी हमरे नहीं कहे, बड़ा बीमार रहती हैं आए, हैं? चली हुआँ डॉक्टर के 1000-1500 तुरंत ले ली, हैं? अब या खुराक मंगाई देते हैं मंगलिया डॉक्टरवा से नी, ठीक हो जाई है, खाई ले हैं। अम्मा, ए अम्मा। अरे बिटिया बोल, का है बिटिया, कहाँ जाती है कहीं? अरे अम्मा, तुमका नहीं पता, हमरे रीमा सहेली का बर्थडे है, पैसा चाहता, पैसा। अच्छा अच्छा, अरे बिटिया, तो मन मांगे वाला कौन जरूरत है? हाँ, जाई के निकाल जितना तुम्हें चाहिए, 1000, 2000, 3000, ठीक है? ताला चाबी तो तोरे हाथ में सौंपे हन। अच्छा ठीक है अम्मा, हम 3000 रुपया ले लेता है और बढ़िया गिफ्ट लेके जाबे मेरे सखी के बर्थडे है। हाँ, आए कि बढ़िया गिफ्ट दियो तो नामो हुआ है कि वो हमरी सहेली लाइन है। अरे बिटिया, जौन मर्जी लेक हो लइ ले, जेतना जाओ, जा, तोहरे लिए तो हमार जान कुर्बान है। देखत हो, देखत हो दादा, हैं? जे घर के काम काज करे नौकरानी तिना, ओका कुछ नहीं मिलत है मांगे जाते। हैं? और देखो नंद कैसे ऐश करती हैं, कैसे ऐश करती हैं। बस हमरे बिटिया का कहूँ अच्छा सनी रिश्ता उश्ता पता कइ के बियाह करवाई दी, तब छुट्टी पाई जाए। हाँ, हैं? इतना बड़े घर रिश्ता ढूंढबे कि का बोलता है, नौकर चाकर सब लाग रहा है, हमरे बिटिया का कुछ काम ना करे के पड़े। हाँ, खूबसूरत ही हमार बिटिया आखिर, हैं? रुपया पैसा जितना दान दहेज लागे, बेटवा से कह देब लगाए, हैं? बहिनी, हे बहिनी, हाँ हुआ घर आ, हे बहिनी। अरे बड़की दीदी, तू हमरे घरे आवा, आवा, बैठा, चाहवा बनवाई, पीबो पतैया सनी? अरे बहिनी, नाई, नाई, चाह पानी नहीं पीबे। अरे बहिनी, तोहरे लगे आना हा, मतलब रहा। हाँ, हाँ, बड़की दीदी, बोला, कौन मतलब रहा? हमरे लगे कौन काम लागत हो का? अरे वही बहिनी, बिटिया का हमरे बियाह कहूँ अच्छे से बतौती हूँ, हैं? जेकर बिटियन के बियाह करवाए हो बढ़िया बढ़िया घरे, कौनो हाई फाई हुए कि जेकरे घरे नौकर चाकर लाग हुए, हैं? अच्छा, अच्छा, कौनो बात नहीं बड़की जिज्जी, हैं? अरे वैसे रुपयो लागी, अब बेटवा के जोने के बियाह गौन करबो जखा, देही लिए परे हाई फाई मइहाँ, कम से कम 10-12 लाख तो धरे उठाए हुओ, तो यही मेर के बियाह गौन हेरी। अरे बहिनी, 10-12 लाख हाई नहीं, लेकिन बहिनी तू हेरो रिश्तवा, हाँ, हमरे बिटिया का बढ़िया चट मंगनी पट बियाह कर दीता है। आखिर हमरे बेटवा है नहीं, हैं? 2-4-10 बीघा खेत है, अगर उतना बेटवा ना दे तो 1-2 बीघा खेते बेच के अपने बिटिया के बियाह करबे, जहाँ ऐश करे, हाँ, जहाँ नौकर चाकर हुए हमरे बिटिया के यहाँ कोनो काम ना करे के पड़े, और एसी वेसी लाग हुए, बढ़िया घर दुआर बना हुए पक्का। अरे वाह, तब तो बढ़िया रिश्ता है यही मेर का हमरे एक ठो रिश्तेदारी मइहाँ, कहा तो वहीं बातचीत करी था, कराई दी था। अरे बहिनी, तो बात करियो, ठीक है? आय, और तू टेंशन ना लियो, जौन मांगे, जौन हमार दामाद, तौन हम हाजिर करो अपने बिटिया खुशी के लिए, कि हमरे बिटिया का यहाँ खुश रखे। आखिर इकलौती बिटिया है, आय, कोनो चीज कमी ना करबे। हाँ, भले 2-4 बीघा खेत बिक जाए। अच्छा चलो ठीक है, तब बात करके बताई था है, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। शादी होने के बाद। आज जौने दिन का इंतजार है, आज वो दिन आइ गवा है। कितना खुशी के दिन है आज। हाँ, सुहाग रात, सुहाग रात हमार। अरे, हमरे से का शर्म करती है, घूंघट डाले ही, हैं? ए जी, देखो, हमरे बड़ा लाज लागत है, तू ही घूंघटा उठाओ। हाँ। अच्छा, चलो, ठीक है, हम ही तार घूंघटा ऊपर करीता है। दिलवा के बात बड़ी ढेर दिन पर कहलू, बतावा जान कौनी भितरी में छिपल रहलू, बतावा जान। हमार पतोहिया आई गई ही, अब घर के काम काज कैलिन करे। अब हमका बुढ़ापे बेरिया, हैं, ये रोटी के सहारा तो होई गवा। हाँ, अब बढ़िया पतोहिया मिल गई है, सुंदर ही सुशील ही, हैं, और गुनो सहूर है, बुढ़ऊ मरे कहती रहे। ए हे घसीटे कम्मा, अरे पतुआ आई गई तो मने हमका भूल गयू। पतोहिया कहते चाहवा पियाओ, पकौड़ा वकौड़ा बनाई के खवाओ। अरे आओ, आओ हो बुझावन के अम्मा, आओ, आओ, काहे नहीं? अरे यहाँ नेकी मने पूछ पूछ। हाँ, हाँ, तो हम क्या ला चली हाल चाल ले आई चल के। वैसे पतोहिया के हाथे तोरे टेस्ट के आई, खाना वाना कैसन बनौती कि नहीं। अच्छा बहिनी, बलौती अपने पतोहिया के यहाँ चाहवा बनवाओ बढ़िया, हम कहें चली आज तोहरन के चाह पकौड़ा खाई पियाई, पतोहिया नई नई आई है। हाँ, रुक जा, दुलहिन बलाइता है। दुलहिन, हे दुलहिन, ए सासू अम्मा, ए दुलहिन, या देखो तोरे काकी आई ना है, तो जा तू तनी बस चाह पकौड़ा बनाई लाओ गरम गरम। पकौड़ा बढ़िया बेसन फेंट के प्याज व्याज डाल के खूब बढ़िया बनाई लाओ और चाह बनाई लाओ, काकी का खवाई दियो, आइने तोरे हाथे खाई पिए। हाँ? अरे मोरी मैया, हम तो कुछ औते नाहीं है। अब कौन मेर के कही, कौन मेर के बेसन फेंटा जाता है, आ कि को में पकौड़ा तला जाता है। हाँ, ना हमका चूल्हा उल्हा बारे का आवत है। अब कैसे का कही, कोनो नहीं कोनो बहाना मारे के पड़ी। अरे दुलहिनिया, जादे तनी भर लैती चाह पकौड़ा, हैं? खाते न, तनी भर देखते न कैसे तू बनौती हो, चाह वाह के टेस्ट करते न, जा तनी भर बड़ा जोर भूख लागा है। हाँ रे पतोहिया, का खड़ी खड़ी सोचती हो? अब कहा थी तो जा बनाए लाओ। ए सासू अम्मा, देखो, हाँ, हमरे के रिवाज है ना, जब नई नई दुलहिन आवती है, तो चाह पकौड़ा वकौड़ा नहीं बनावा जाता है। हाँ, का बोलते हैं, हफ्ता खाड़ नहीं बनवावत है, हमरे घर रिवाज है, तो वही सनी हम नहीं बनाए सकित है। सासू अम्मा, हमका माफी दिहो। हाँ? अरे, ई का कह देता है पतोहिया? हफ्ता खाड़ खाना ना नहीं बनवावा जाता है? मने ई काहे? ऐसे न बात न काकी, देखो हमरे के जो नई नई दुलहिन आवती है, तो रीत रिवाज है, हफ्ता खाड़ के बाद ना मीठा से शुरुआत करती हैं। हाँ। अरे, अच्छा ठीक है दुलहिनिया, जा तुम आराम कर, कोनो बात नहीं, चलो हफ्ता खाड़ और रुक जाता है, तब वही लगे तू बना बनाई लिहो, ठीक है? जी, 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 सासू अम्मा। अरे दादा रे दादा, चलो जल्दी से भागी था, बच गन बच। अरे बहिनी, हम तो कहन तोरे नई नई पतुआ आई है, चाह पकौड़ी पीबे, अब खाबे और पीबे चाह, चली था बहिनी और का। का करी, केकरे खरती अब राह गोरी? आय, तू तो कब हमसे तो 1 घंटा चूल्हा नहीं फुकाई। अरे बहिनी, अब का करी, अब पतोहिया जब कहा थी तो मान लिहन है। चलो, अउने दिन आए तो चूल्हा उल्हा छुई, तब बुलाई ले, तब आए खाए पी ले हमरे पतोहिया खाते। जाने जाए का सुबह फुटे आग लागे। हम तो सोचन कि ला चली काकी के घरे, हैं, तनी में पकौड़ी अकौड़ी बड़ा मन कहत रहा खावे बनवाए, नई नई दुलहिन आई है। भतरा काटी तो बहाना ही मार दिहिस। अइसन तो नहीं कि कुछ होते ना हुए बनावे का, हैं? देखात तो वैसे ही हमका। अरे मोरी मैया, झाड़ू वाड़ू तो मारी नहीं जाता हमसे, करिहा दुखाए लागत है। हाँ, हैं? एक दुइ दिन और रहा, ओकरे बाद में दुलहिनिया से कह दिया भाई, अपन चूल्हा ला छुई ले, खाना वाना बनाई। ए अम्मा, अम्मा हो, हमार कपड़ा प्रेस कर देती हूँ, सारा कपड़वा धोए हुआ है, वैसे रखा है। अरे बेटवा, का करी, अब काम वाम करें थक गए है, बियाह गौने घर आ, वैसे हमें थकान हुआ है। चला ठीक है बेटवा, पतोहिया से कह दीता है, प्रेस कर दे, ठीक है? तब आ तलू तू ड्यूटी जाओ, ई पहिने हो तो अच्छा है। हाँ, हैं? हम कह दिए पतोहिया हो, कपड़ा प्रेस व्रेस कर दे। ठीक है अम्मा, ठीक है, तो हम ड्यूटी निकलीता है। जा बेटवा, ठीक है। झाड़ू वाड़ू मार लीता है, तब लगे पतोहिया से बोल दी कि पतोहिया प्रेस करके सब रख दे बेटवा के अलमारी में यहाँ। हाँ, दुलहिन, ले आ लियो, बेटवा के कपड़ा है, सब प्रेस करके ओकरे अलमारी में धइ दियो दुलहिन। हाँ, अब देखो हम काम नहीं कइ जाता है, हैं? अब बढ़िया वैसे तोरे घर में है, तिलक लाग में प्रेस कर लियो, प्रेस करके सब अलमारी में शिफ्ट कर दियो, जौन बेटवा का पहिन के जाए खो जाई। अरे मोरी मैया, हमका तो प्रेस व्रेस करे का उते नहीं है, हमरी हुआँ भौजी करती रही, भौजी हमार कपड़ा वपड़ा। हाँ, कभो एको कपड़ा लत्ता न धोए न प्रेस करे, अब कैसे हमका कह दी कि नहीं आवत है? पतोहिया ले, ले, ले कपड़ा पकड़, ले जा प्रेस करके रख दे। ए सासू अम्मा, देखो, हाँ, तू कर लियो प्रेस। हाँ, हमार ना कमरिया बहुत दुखात है, तबीयत ठीक नहीं लागत है। हाँ, मन अजीब सा होत है। हाँ? अच्छा चलो ठीक है दुलहिन, हम ही कइ लेबे कौने मेर का, एक दुइ सेट कइ देबे और चाहे बाद में कइ देबे, ठीक है, कौनो बात नहीं दुलहिन, नहीं करे मन कहत है, चलो तू आराम करो, हम कर देता है। अरे दादा रे दादा, बच गयन। अरे मोरी मैया, अगर नैहर में सीखे होतन तो ससुर में कामे ना आवत। हैं? अम्मा हमरे एको कामे नहीं करे देती रही। कब तक बहाना चली हमार, कब तक? दुलहिन, ए दुलहिन। हाँ सासू अम्मा, बलौती रही हूँ। ए दुलहिनिया, देख, आज 11 रोज होई गवा है, अब तो चूल्हा उल्हा छुई ले। तू कहती रहू, हफ्ता खाड़ा हमरे नैहर मैया नहीं रिवाज है कि नई दुलहिन कोनो काम करे। हाँ, तो देख दुलहिनिया, अब आई गई, जा बढ़िया से नी हलवा बना और पूड़ी और सब्जी और दाल चाउर, हैं? और बढ़िया बढ़िया सुहारी सब बनाए डारिस। जब आए ना ओइ दिना काकी, उन्हों का बुलाए हैं दुइ चार जन का, टोला पड़ोसी बुलाए हैं कि हमरे पतोहिया का चूल्हा छुआई रसम है। हाँ, आखिर सबके खिया सगन वगन दिया हन, तो हमहू कहिया मिले तो चाही, है कि नहीं? आजू दिन आइ गवा है, जा, जा। लहर खूब अच्छा से बनायो कि तोहार सब तारीफ करे कि फलाने पतुआ कितना गजब खाना बनाइन ही। हाँ, अरे मोरी मैया, हमका तो कुछ होते नहीं, का करबे? मोरी मैया, जान ले चूल्हा बारत का इतना टाइम लाग गवा। अभी तो हमें आटा साने का है, हलवा पूड़ी बनावे का है, दाल चाउर बनावे का है, कितना ढेर आइटम बताए दीनी सासू अम्मा। अरे दादा रे, हमका कुछ होते नहीं है। दाल चाउर तो कोनो मेरे पतीला में भगवान छोड़ दिया ना, लेकिन अब कैसे हलवा बनावा जाता है? खाए तो जानन, लेकिन करे नहीं जानत रहे। नैहर में तो कुछ करे होतन तो आज ससुर में कामे होता है। मैं अंग्रेजी पढ़ी लिखी, मेरा भाग फूट गए मम्मी जी, मैं अंग्रेजी पढ़ी लिखी। सासू जी कहा है खाना पकाई दा, तो सासू जी कहा है खाना पकाई दा, उंगली जल गई मम्मी जी, मैं अंग्रेजी पढ़ी लिखी, मेरा भाग फूट गए मम्मी जी। घंटे बाद। अब का करी, हमका कुछ समझ में नहीं आवत है। बताई दी हमर मन का तो सच्चाई कि हमका खाना वाना बनावे नहीं आवत है। कैसे हम हलवा पूड़ी सब्जी सासू अम्मा का अरमान पूरा कर पइबे? कैसे सब हम कहबे कि हम सब कुछ बनाए लिया ना है, सबका न्योता दे आईनी टोला पड़ोसी खिया। पतोहिया, ए पतोहिया, अरे 2 घंटा होइगा बना खनवा। हाँ, सब जनी आई है दुआरे बैठी हैं। हाँ? अरे मोरे मैया, सासू अम्मा का का कही, अबहीं कुछ नहीं बना। दुलहिनिया, ए दुलहिनिया, बोलती नहीं का हैगा? अरे दुलहिन, ये अबहीं तू पतीले में भगवानी भगवाना में का चढ़ाई हो? अबहीं तो लोग खनवा नहीं तैयार भवा। सासू अम्मा, बात ऐसा नहीं कि ना, हमका कुछ बनावे नहीं आवत है। अब दाल चाउर चढ़ाए दिया ना है, अब का करी एकरे आगे, कुछ समझ में नहीं आवत है। का कहे दुलहिन, कुछ बनावे नहीं आवत है? तो तोहर महतारी का भौकाल जमावत रही, हमार बिटिया ई बना लियत ही, ऊ बना लियत ही। दादा सब जनी आई गई हैं, दुआरे बैठी हैं, हैं? अब का जवाब दिया भाई, हैं? ई हमरे साथ धोखा करिन, धोखा। बेटवा, हे बेटवा, बेटवा हो, हियाँ। का होइगा रे अम्मा, मलकिनिया खनवा तैयार करिस, वो काकी की मंगती हैं। गड़ू गाड़ू भवानी कटाऊ का देखे गए रहा बाप पूत, हैं? इनका खाली है खूबसूरती है, इनका कुछ नहीं बनावे का आवता है। मलकिन है, ये का कहती अम्मा, तोका कुछ नहीं बनाए आवत है? आई जी, हमका कुछ नहीं बनावे आवत है। घरे हम अपने को काम नहीं नहीं करती रहन, बस पढ़ेन लिखेन, बस घूमेन फिरेन इधर उधर, बस हमका कुछ नहीं पता कि का कैसे कस होत है। आई रे मोरी मैया, देखियो रे अम्मा, देखियो, हमरे साथ तो धोखा भवा है। आखिर हमारी अम्मा कब तक जिंदा मान बैठी रहिहैं? चलो, चलो तू अपने घरे चलो। हाँ, जब गुण सहूर सीख लिहा, तब तू आयो हियाँ। हाँ बेटवा, ले चल, ले चल, हमहू समधिन से बात करी था, आखिर का गुण सहूर सिखाइन ही, हैं? खाना पीना नहीं सिखाइन, खाली पढ़ाइन और इधर उधर घुमाइन, हैं? ये हमरे घरे गुजर बसर ना होई, जब गुण सहूर सीख ले तब अइहैं। हे जी, हे जी, बात हमारी मानो, हमका कहाँ ले जाता हो? जहाँ ना ले जाए चाही, वहाँ ले चली है। नदिया किनारे हवा डोले, हमार पिया हमसे ना बोले, हमसे ना बोले सखी, हमसे ना बोले। नदिया किनारे हवा डोले, हमार पिया हमसे ना बोले। हे सासू अम्मा, लिया हलो, आपन बिटिया अपने लगे रखो, जन इनका कुछ सिखाई नहीं है। अरे बिटिया, अरे दामाद बाबू, अरे, अरे, अरे समधिन भाई, तू सब जनी हमरे खिया? हाँ, तोहरे खिया, अपन बिटिया रख लिया, हैं? हमका नहीं चाहता है, कोनो चीज इनका करे के होते नहीं है, ना कपड़ा लत्ता धोआ के आवे, ना प्रेस करे के आवे, हैं? ना का बोलते इनका, का बोलते चाह पानी बनाए के आवे, कुछ नहीं आवत है। जब सीख ले है ना, तब हमरे घरे पठायु, हाँ, नहीं तो हमरे घरे गुजर बसर नहीं है। तोहरे पतोहिया के नहीं आवत रहा खाना पीना बनावे का? कौन दिन, अतना दिन रखे रहे, कौन गुण सहूर सिखायु है, हैं? अब आवा उन मजा। ए सासू अम्मा है, जब कहत रहन कि बिट्टी का ई काम कर लिया, तुरंत हमका चढ़ बैठत रही हो। पता लाग, ससुरे से नहीं वापस आई गए, तोहरे चलती बिटिया के जिंदगी खराब भवा तोहरे। ए हे अम्मा, हे भैया, देखो, परेशान न हुआ, हम सिखाई दिया खाना पीना बनावे का। अरे का सिखाई दिया बा? इतना दिन नहीं सिखाई पाए, अब सिखाई दिया बा? हाँ, जब सीख ले तब हमरे घरे आवे का है, नहीं हमरे बेटा का बहुत बियाह गौन मिले। चल बेटवा चल। हाँ, जब तोहार बिटिया खाना पीना बनावे के सब अकिल ज्ञान आई जाए, तब ससुरे पठायू, नहीं अपने पल्लू में बांधे रही। आहा, ये सासू अम्मा है, लाई ले अपने बिटिया का आरती उतारो। हाँ, आओ ना सिखाओ कुछ। ए अम्मा, अगर हमका खाना पीना बनावे बताए होती तो काहे हम ससुरे से भगाई जाते हैं? ए अम्मा, हमार मुड़वा तू ही काटी हुआ, हमार जिंदगी नरक कर दी रे माई। हमार आदमी, हमार सास हमका ढकेल गए, नहीं हम खदेड़ के कही गए। बिटिया, सही कहा तू बिटिया, या कई जिम्मेदार हम हने रे बिटिया, हम तुम्हें काम ना है, काज करे दिया ना, अगर सीखे होती नैहर मैया गुण सहूर तो ससुर हम कामे आवत बिटिया, या कर भागीदार हम हन बिटिया, हम, तू ना है रे बिटिया। भैया बाबू बहिनी लोग देखे, देखे पतुआ का खटाए रहत रही, बिटिया का बैठाए के मूड़ा चढ़ावत रही। हाँ, ससुरे से खदियारी गई। आप लोग का स्टोरी कैसा लगा? हाँ, महतारी के वजह से नी बिटिया के टूटा घर। हाँ, आप लोग का स्टोरी कैसा लगा कमेंट जरूर कर दिया। चैनल पर नया हो, सब्सक्राइब कर लिया, प्यारा प्यारा कमेंट करी खूब, तो हम कमेंट वाला सबके नाम ले आवे। ठीक है बहिनी बाबू भैया हमरे।